दीदी, सब भले हैं। और बतावा तू आपन दीदी, तू भले हा? अब जीजा मरते पिटते तो नाहीं? नाही भैया, अब इनका हिम्मत ही नाहीं कहती हमें छुआई का। जब से इनका एक दाईं पिटवाए है ना, तब से इनका अकिल ठिकाने आइ गए बा। चला बढ़िया बा। ऐसा तो मनई कैसे न चाही, हाँ? लाते के मनई बाते से नहीं माने वाला है। सारे तोरी ऐसी तैसी हिया, हमरे घरे आके सारे हमहिन का सारे हड़कावता। का हो जीजा, कुछ कहा था का? हम का कहा सारे? अच्छा तो और बतावा, अपन हाल चाल सब ठीक ठाक बा? अरे सारे, हमार हाल चाल पूछ के काव करबा? पहले ई बताओ, हियाँ काव करे आया हमरे खिया हो? तोरे घरे कुछ काम धंधा नाहीं ना? अरे जीजा, ई काव कहत हा हो? अभी हमरे दीदी घरे पहली दाईं तो आए अपने दीदी खिया हम, आज तुमका यस कहे चाही? अरे तोहार दिमाग चढ़ गया बा का? ई कौन मेल बतलात है हमरे भैया से, आय? अरे कौन मेल बतलात है यहाँ, वह पूछत है का करे क ताईं आए हैं साढ़ू। अरे जीजा, थोड़ी काम रहा, वही ताईं चला आएन, नहीं तो हमरे शौक ही नाहीं ना कि फालतू माई तोहरे घरे रही। देखती नहीं यहाँ दीदी, शायद गर्मी कितना जोर होती बा। अपने घर में जौन पंखवा रहा, दुइनो के दुइनो पंखवा बिगड़ गया बा। एक दिन लाइटिया खूब तेज से आए, बरि गए दुइनो पंखवा। बाजारी में दे है बनवावे का, तो कहत रहा कि अब हफ्ता 10 दिन लाग जाए। तो वह अम्मा कहेन कि जाके बहिनी खिया से दू चार पंखा जवन दहेजवा में देहे रहा, वह ले आवा, तब तक काम चलावे के ताईं। तो वही ताईं आए जानी दीदी। अरे तो भैया, हमा कवन बड़ी बात बा, लई जा। पंखा तो हइये बा चार पाँच ठी घरा मा, कौन एक्के दुई ठी तो चलत हमरे, लई जा दुई ठी लई जा हुआँ। हम अम्मा गर्मी में बिना पंखा कैसे रहिहैं भला? अरे एकरी ऐसी तैसी खे, देखा सारे का। देखा था भैया, बियाहे में जौन पंखा कूलर मिला रहा, इनके सब ससुरारिया सारे फिर से उठाए लई जाता है कुली। एक एक दू ठी मांगी मांगी। हाँ तो जीजा जा, दुई पंखा निकाल लावा तो हो, लावा, ऐसे के लिए बांध दिया, लइके जाई हम। अब भैया, अब तुरंते ही ना जा जाने। अब आज रहा संझा तक, अब संझा के बढ़िया बढ़िया आइटम बनाए दिए, आज खाया ही रहे, सुबेरे जाया पंखा वंखा लइके जाने। अरे दीदी, मन तो हमारा कहत बा रुके के जानियो, लेकिन ये जीजा कुछ बोलत चालत ना है, मुँह टेढ़ करे खड़ा है। हमें ना लागत बा कि इनके मन से बा कि हम रुकी आज। अरे नाही भैया, उनके मुँह पहिले से वैसे जनम जाति टेढ़ बा जाने। अरे, सुनते नहीं, कहते नहीं रुके का हमरे भैया का, का खड़ा है मुँह बनाए। हाँ तो जीजा का कहत हा, रुक जाई आज? रे सारे रुक ना जाता का, हम मिनहा करत हई। अच्छा तो ठीक बा जीजा, जब तू कहत हा तो रुकी जाब। चला आज राती रहब, बढ़िया बढ़िया आइटम जाए के बाजार से ले आवा जा, पनीर वनीर बनवावा आज, हमार दीदी बनावे और खावा जाए मजे से आज। अरे, ई कवन लुंगाड़ा आई बे, सुखवा तोरे घरा आई बा? अरे छेदी काका, हमार सरवा आया, सारा आई बा यहीं। हाँ, जय राम हो बुढ़ऊ दादा। और बतावा, हाल चाल ठीक बा हो? हाँ बच्चा, हमार हाल चाल तो ठीक है बा। और बताओ, तोहरे घरे का हाल चाल बा? समधिन अमधिन सही है? हाँ, हाँ, हमारा मामा सब सही है। ला बढ़िया किया हो, जवन चला आया। मौके तौके पाए के अपने जीजा खिया टहर जा करा। अरे काका, ई सार टहरे घूमे ना आए बा, पंखा लिए आए बा, पंखा दुई ठी। पंखा लिए? अरे सारे, इनके खिया वहरिया बजरिया में पंखा वंखा ना बिकात का? हियाँ पंखा लिए आए हैं। अरे काका, पैसा का नहीं खरीद के लिए आए हैं, ये फ्री का है। जवन हमें बियाह में मिला रहा पंखवा वंखवा, वह सार लिए आए बा। गनी मांगे। ओ तेरी, करिया फुरैबे सुखवा, ई तोरे ससुररिया वाले इतने सारे लफंगा हैं कि बतावा, जवन बियाह में सामान दे रहे, मंगनी मांग के लई जाता है। अरे का बा हो बुढ़ऊ, का बा खुसफुसाता हमरे जीजा से? अरे कुछ ना, बस वैसे आपस में बात करते रहना हमरे सब। अच्छा भैया, बतला ही अपने जीजा से, हम जाई थोड़ी का खाना वाना बनाई दे थोड़ी ता बढ़िया। हाँ, हाँ, दीदी, जल्दी बनावा, कुछ खायु। आज तो रहन का बा, संझक बढ़िया आइटम बनायु। हाँ, ठीक बा भैया, ठीक बा। अच्छा बुढ़ऊ दादा, एक बात पूछी तोसे, बुरा तो न मनबा? अरे बच्चा, हम काहे बुरा मानब? पूछा, पूछा, का पूछे के बा? कौनो प्रश्न पूछा, हम बहुत ज्ञानी मनई है, सब के उत्तर हमरे लगे बा, जाने। हाँ, हमें अरू गैरू ना समझ्या। पूरे गांव में सबसे समझदार मनई हमई नहीं। अरे बुढ़ऊ दादा, वस बात नाहीं पूछे के बा ज्ञान वाली। हम तो यह पूछत है कि ई जौन चश्मावा लगाए है, ई फैशनी है हो कि तोहरे आँखिया से कम देखात है? हाँ, बतावा हो बुढ़ऊ दादा। तोरी ऐसी क तैसी। अरे बूढ़ पुरनिया मनई का मजाक उड़ावत हा। तोरी ऐसी तैसी, अब्बे यह गोजिया सारे मुँह में पेल देब, भई जाबा तरहत। अरे बुढ़ऊ दादा, हम तो बस वैसे पूछत रहे थे, तू तो झूठा ही गुस्सा आ गया। अरे हमसे मजाक किहा ना, हमें जनता ना सारे, बहुत हरामी मनई है हम, हाँ। अरे बुढ़ऊ दादा, माफ कइ दिया, हम तुमसे कभौ ना बोलब। अरे छेदी काका, रुकि काहे नाहीं गया? दुइ चार सोंटा मारे रहा सारे के, भागत अब बहिया से। हाँ, हमहू छुट्टी मिलत। अरे जीजा, ई का कहत हा राजू, तू मरवावे चाहत हा हमें? चुप सारे, अरे चुप्पे रहा सारे, बूढ़ पुरनिया से मजाक उड़ावे के चाही तू का? सिखाए हैं तोर माई बाप तोरी ऐसी की तैसी। अरे जीजा, हम तो बस वैसे पूछत रहेन और का। अरे यार सुखे, ई कौने नौटंकी महका जोकर पकड़ी लाया हा? कौने दुनिया महका ई सार चुआंगा यस देखात बा? अपने पृथ्वी पर के त नाहीं लागत बा। कौनो एलियन ओलियन के बच्चा है का बे? अरे चुप रहता यार बनवारी। एलियन के बच्चा ना हुए, सुखे के सढ़ुआ हुए। हाँ, थोड़ी थोड़ी हमहू जनात रहा। ई मेहररुए खान एहू सारे के मुँहा बा। ए जीजा, कवन आई सार हम एलियन ओलियन के बच्चा बतावत बा? के उतना सारे खाए का? अरे सारे का हम अड़काई। देखे में तो लगबे करत है एलियन के बच्चा सारे। हमा का पूछे वाली बात बा। रही जा जीजा, तोहार आज भदरा उतारवाई थी अब दीदी से कहे के, हाँ, चल हमार मजाक उड़ावत हा तोहरे सबके सामने ही। अरे चुप रहा साढ़ू, चुप रहा, शांत हो जा। अरे बनवारी भैया, काहे यार हमरे साढ़ू मजाक उड़ावत हा? ए सारे मजाक का उड़ावत है, जवन सही देखात बा वह बोलत है। रहा हो बनवारी भैया, नाहीं त हमहिन कचरा जाब, तोहरे सब तो मजा उड़ाई चला जाबा अपने घरे। अरे सारे तैं एकदम एक नंबर के डरपोकना है, मेहरारू सारे डराए के नहीं चाही। अच्छा बेटवा, बहुत बढ़िया पाठ पढ़ावत। अरे पहिले अपना सीखा पाठ तो दूसरे के बताया। एक दाएं दुल्हनिया डांट दिए तो बर्तन धोना मांजना सब करत है, दूसरे को बतावत हा अकील। के तू कवन पंचायत करता हा? तुमसे कहन कि जाके छगड़ी चराए लावा, और तू ही घुमंडा मारत हा। अरे मटका, तै कहाँ से आई गई रे? अरे चल आवत है, बजात है छगड़ी छगड़ा चरावे। अब्बे तब्बे ना करा, चल के तुरंत छगड़ी खोल के जाके चराए के लेके आवा। हैं? पंचायत करे पेट ना भरे वाला बा। जा बनवारी बेटवा, नाहीं तब्बे तोहार भदरा उतरे वाला बा। अरे बुढ़ऊ तू चुप्पे रहा, मुँह में दांत ना खीस निपोर दे है फुचरनी। छेदी काका के ऊपर अब रौब ना झारा, आ चल के जौन कहत है ओका करा। चला मटका चला, अच्छा चल थाई।